बाबा, एक योजना के बारे में बताएं हम आपको। बताओ भैया। बाबा, प्रधानमंत्री पैसा दूना योजना चलत है, समझो? तो प्रधानमंत्री पैसा दूना योजना में फारम वारम अगर भरवैया हो तो भरवाए देउ। मोहे बतका आए हैं न, पूरे गाँव में है, सब भरवाए लीन है। अब यहू थिर निकरेन तो हम आखा पुरखा आदमी बैठे भाई, तुम्हार सबका पैसा के तो जरूरत रहता है। पैसा दूना मतलब कब दूना हो जी भैया? ओहू मा कौनो तुमका शक है? जब प्रधानमंत्री पैसा दूना योजना चलत है तो दूना होई जी, तो दूना होई जी। कौन कौन कागज लगिहै भैया? कागज उमा लगिहै, तुम्हार आधार कार्ड लगिहै, बैंक पासबुक लगिहै, पैन कार्ड लगिहै, और ये जौन है दहिना हाथ, एक अंगुरी लागी। हाँ, फिंगर जी लगा। 5 मिनट रुको, हम लेहे आइत है। हाँ, लेके आओ, जल्दी लेके आओ। खाता में 5 लाख रुपया है और 10 लाख जो हो जाए तो दूना हो जाए तो ठीक रहा। दूना हो जी तो मौजे मौज हो जी, खूब मौजे मौज हो। जल्दी जल्दी जाइके तो फार्म। बाबा यार, तुम तो बड़ी स्पीड में आए गए यार। तो काकी भैया चले जाती तो का करी, हम हमारे दौड़ के आए हैं। अरे, हम लोग तुम्हारा फार्म भर के तबहिन जाए। अच्छा। टेंशन नहीं, तुम्हारा पैसा दूना करके पूरा जी। हम हाथ ही गए दौड़ के। तनी एक ठो कुर्सी उर्सी मंगाए लो तो कंप्यूटर वम्प्यूटर ऊपर रख ले ना। कुर्सी उठा लाओ जी। ले आओ, तू ही ले आओ बाबा। हैं? हाँ, चलो लड़का ले आए, ले। बस भैया, बस, बस। तुम्हारे पोती पोता है? हाँ, हाँ। अरे, तब इन्हों सबका चांदी हुई है भाई। हाँ। हाँ। सतीश। हाँ। अरे आओ बैठो, इसी बाबा के भूखल, कंप्यूटर वम्प्यूटर निकालो, बाबा के फार्म वार्म भरो यार, जल्दी। बाबा, हाँ। आधार कार्ड और लायो? हाँ, लाए। या होइगा तुम्हारा बैंक पासबुक, यो होइगा तुम्हारा श्रम कार्ड, और यो होइगा तुम्हारा आधार। का नाम है तुम्हारा? लक्ष्मी नारायण। लक्ष्मी नारायण, ठीक है। सही आ जाई पैसा? अरे, तुमका शक हो तो हमका पहिले बताओ। 150 आदमीन के, 150 आदमीन के डबल किया, 150। अच्छा, तो हमरो कह दो फिर। 151 नंबर पर तुम्हारा नंबर है। तो फिर ठीक कह दो फिर हमरो। हाँ, बस फार्म लैपटॉप खुलत है, फार्म भरे न उठा दे रहे हो कि 14 दिन के बाद तुम्हारा डबल है, डबल। Double, double. हाँ, टेंशन नहीं लिहो, खूब मवाज काटे रहो। बाबा, हाँ। ऐसे तनी उठ के आओ। फार्म तुम्हारा भरित है। अच्छा। पहले तुम्हारा देख ली खाता में कै रुपया है। हाँ। धरो, अंगूठा धरो। बस। ये बुढ़वा के खाता में यहाँ 8-10 लाख रुपया है। तो बताओ, कुछ बराए दी कि कुल ट्रांसफर कर ली? 4-5 हजार बराए दे, बाकी कुल कर ली। तुम्हरे खाता पे करी कि अपने पे करी? दोनों में कर ली थोड़ा सा। थोड़ा तुम्हरे पे करे दी थे, थोड़ा अपने पे करे दी थे। ठीक। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये? बाबा, हाँ। अंगूठा धरो। लो। ए हे, रहा नहीं जाता। हाँ, बस हटा दे। ऐसी है ना। भैया, बेर बेर अंगूठा धरावत हो, जल्दी करो, डबल पैसा कब हो जाए। बाबा, ऐसा है, अगर ज्यादा हड़बड़ी हो तो तुम अपन लो कागज। अरे नहीं भैया, नहीं, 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 कह दो, लेकिन दूना हो जाए। जानत हो? हमको जिंदा मत छोड़ो, धंधा हमारा सबके मंदा नाई है। हाँ। हाँ, जब से योजना आई है, प्रधानमंत्री डबल पैसा योजना, तब से चांदी चांदी, चाहे जौने गाँव में रह के कंप्यूटर बैठ जाइत है, हाँ। अत्ता पैसा लाई तो संझा क अत्ता। वाह भाई वाह। अरे भैया यार, बेचैनी होत है यार, नंबर फार्म भर दो यार, जल्दी जल्दी से। ऐसा है बाबा, तुम्हारा फार्मवा तो भर गा, अब रुपया हमका तुम 200 दे दो, फार्म भरवाई। अच्छा। बस। ले भैया, 200 रुपया। ला बाबा, 200 रुपया। और तुम्हार अब सुनो, हाँ। 14 दिन के बाद मा, अच्छा, पैसा तुम्हार कुल डबल होई। अच्छा। ठीक है? हाँ। टेंशन न लिहो। हाँ। और बहुत जने अकावा बकावा वाले ही हैं, अच्छा। बतइहैं कि फराडिया आए रहा, वो आए रहा, वो आए रहा, ठीक? हाँ। लुटेरा आए, लेकिन तुम कुछ समझो ना, उनके सबके माने पैरा समझो। हाँ। का समझो? पैरा। पैरा समझो। हाँ, बताए दो, वो सब भले मानुस लौंडे आए रहे, डबल कर देना पैसा, करवाए लिहा है, और तुम सबको ज्ञान सही करना प्यालो। 14 दिन तक तुमका सहारा द्या है। अच्छा। अरे भैया, ये मैसेज आवा, देखो मैं। अच्छा बाबा। हाँ। बधाई हो। अच्छा। हाँ, तुमरे में यहाँ 10 लाख रुपया आइ गवा। अच्छा। आके 14 दिन के सहारा ना ली, मोदी जी तुमरे पर यहाँ बहुत दयालु है। अच्छा। हाँ, बहुत। हाँ, भाई जी, तुमका 10 लाख आइ गए, देखा 10 लाख? हाँ। जल्दी जल्दी बैठ, हाँ, जल्दी जल्दी बता रो। वो खाता गए, कुल पैसा ट्रांसफर होई गए, भाग चले तो कहूँ प्रधान उरधान से कही दी तो जान तो। एवं बांध के लगे, जल्दी धरो। पैसा जब फिर आवा रहे तो फिर आवा ही का, देखो तो मैं। तुमरे खाता में जौन पैसा रहा है, हाँ। तो एको पैसा ना है खाता। हाय दादा, अब का होई? जैसे दे के पैसा बटुआ इकट्ठा के हैरान, अब का होई हो रे दादा रे। काका, ये बताओ कि कहूँ अंगूठा उंगूठा लगाए रहो, रखे रहो? हाँ भैया, रखे रहन। इनने साहेब आए रहे तो उन्हें अंगूठा धरे न है, तो धरा रहा है। यूँ बताओ हाँ। कि कोई लालच दिहिन ना है दूना उना करे के? हाँ, कहिन कि दूना हो जाई। तो दूना जौन करे कहिन ना है, तो बुखार हो, बैठो घरे, तेल लगाओ, सब सफा है, खाता में एक पैसा ना है तुमका। दादा, बकाए गए, हम का 10 हजार रुपया लइए। अरे दादा रे, अरे दादा, खाता सफा होइगा, अब का करबे? काका, हाँ। अभी छत्ता पीटे काम चली ना। हाँ। और चिंता दूर करो। अच्छा। जो फराडी आए रहे, हाँ। तो चलो उनका ढूंढे कोशिश करो। अच्छा, चलो भैया, ढूंढ भाई रोए गए, अब काम ना चले। चलो भैया, ढूंढा दियो। चलो, चलो फिर। चलो। बैठ, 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 जल्दी बैठ। आवत नहीं सर, वो बुढ़वा चला गई ना, तो जान तो अब तो वही है। No, no, no. बाप रे, होते आवत पूरा गाँव आवत, भाग। हाँ? वो लोग तो भाग गए। हाँ। कोई चिंता की बात नहीं है। हाँ। उनकी गाड़ी तो बचबे कीन है। हाँ, हाँ, हाँ। 1 लाख रुपए की तो तुम्हारी गाड़ी हुई गए। अच्छा। बाकी जौन बचा, हाँ। तो चलो देखो, गणपत बप्पा आपके सामने है। हाँ। उनके चलो पानी गिरो, चलो उन्हन से चिरौरी मिनती करो, वो सब पूर कर दिया। अच्छा, चलो भैया, चलो। हाँ, चलो। ए बप्पा, हम रुक गए। भाई, भाई, ये भाई, गणपत बप्पा के है, भाई, गणपत बप्पा के है। भाई, गणपत बप्पा मौर्या के है। भाई, महाराज। गणेश बप्पा की। वीडियो में वर्मा जी रहा है। Hello guys. Video में वर्मा जी। हेलो।